नाही, दारू नाही पिए। भांग खाए हो? दारू ना पिए, भांग नाही खाए है। गांजा पिए हो? हाँ, गांजा एक खुट पिए है। जब तू कुछ पिए ना हो, तब का तू नशा में बाटू? ए साहेब, का करे पूछता? गन्हात बा, तोहका ना जना तू दारू पिए बाटे, कैसे बोलता? दूर रह बदतमीज, चुम्मा ना लेते, ठीक बा? तू वहाँ ते दारू पिए कि ना पिए ही? अरे होली खेलाए रघुबीरा अवध में, होली खेलाए रघुबीरा, होली खेलाए रघुबीरा अवध में, होली है। ए, अरे सखी। अरे सखी, आ जाओ। केस ओलरी बाटू घामे में? कहाँ ओलरी है? बहिनी, एतना पी लेहे बाटू कि कंट्रोल ही नाहीं होता है। नहीं यार, ज्यादा पिए नाहीं है, एतना रहन है। एतना में तोहरे एतना नशा होई गवा? कहाँ नशा भवा बाटे? अरे देखत तही से चारों टांग फार के ओलरी यहाँ। कहाँ जात हो? अरे चलत ही होली खेले। Happy Holi. Same to you. अरे कहत ही। हाँ। चलबू प्रधान की ओरी होली खेले? प्रधान से होली खेलबू? प्रधान से खेला, प्रधान से खेला, उनकरे लड़कियन से खेला, और केसे खेलबू होली? चला ठीक बाटे, प्रधान के बेटा खूब रंगा जाए। हाँ, और जानता हूँ, प्रधान खिया ना आज खूब बढ़िया व्यवस्था भई बा, डीजे बाजा लाग बा, और गोझिया, मिठाई, रसगुल्ला, और तो और रसभंगो मिले पिए के, चार पाँच गिलास चढ़ाई ले के। चला फिर, काहे लेट करत हो? तो मैं तेजे ही हो, सिगरेटो साथे तैयार बा। चला यार, आवा, चला। चला। का सखी, हमार बेडा गंदा करत हू तू? सखी, चप्पल नाई पहने, कहाँ तहार बेडा गंदा होत बा? अच्छा, चप्पल नाई पहने हऊ? कहाँ गऊ सखी? ए बाटी तौ। सखी, सखी, कहाँ बा? अच्छा। अरे, तू तो इतना पी लेथू, इतना पी लेथू ना, तोका रास्ता ना समझ में आवत। अरे, तो हम सब बेडे चलते ही ना, कहाँ रास्ता चलते ही? अरे सखी, कहाँ चलते? हाँ, कौन है रे? करे तोहन कहाँ जात ही? हैप्पी होली। अरे भगवान, पगला, चिन्हत नाई हउ, तोर माई यही रे। अरे काकी, आज होली, अरे खेलबू का, गाल बचावत हूँ। हैप्पी होली काकी। हैप्पी होली। हैप्पी होली। होई कि ना? हाँ, मुबारक होई। मुबारक होई। ई बताओ, तू सब कहाँ जात हत गऊ? काकी, हम सब जात ही प्रधान के घरे होली खेले। प्रधान के हियाँ जरूरी बा? आपस में खेल लेत गऊ ना, चला घरे चुप मार के। अरे नाही, अबई हम सब प्रधान खिया जाबई। प्रधान आज हमई सबके नवा नवा कपड़ा, चदरा और जोन है ने सूजी गोझिया, बहुत चीज खियही। प्रधान बांटत हन का? हाँ, प्रधान बांटत हन, स्पेशली हमका सबके इनवाइट करेन है। अच्छा, हमारे बिटिया को लिया के जाता है। हाँ, इहू के लिया के जात ही। हमार सहेली है ना। ठीक बाटे, हमारे बिटिया के लिया जात हो, लेकिन ध्यान देहे रहू, हमरे बिटिया कुछ होई ना पावे। अगली दइया ना भांग खाई ले रही, इनार म गिर गई रही, बड़ी मुश्किल से हम एका निकाले रहे हैं। अच्छा, लेकिन हम भांग वांग नाई खाई काकी। भांग नाई खा तू? नाई, खाली दारू पी थी बस। अरे राम हो, दारू तो और नशा करत है। नशा नाई करत। तब? दारू बहुत बढ़िया खुशबूदार आते, खुशबू देत है। खुशबू देत है? हाँ, जवान लड़किया के पीछे और बुढ़ान लड़किया के आगे सटावत है। अच्छा, अच्छा। हाँ। बाय बाय my, happy Holi. चला। हाँ, जा, जा, जा। जाई खेली? जा, लेकिन समय से चली आओ घरे। ठीक बा काकी, ठीक बा। हाँ, ए दाई, और खेल ले? अरे भैया, अब रहा माई, हैप्पी होली। एकदम पगलाई गई बाटे, सुअरिया, हट। माई, काहे मारत हू? सुना होली में ना दीदियों के पर्दा होई, सुना होली में ना दीदियों के पर्दा होई, ससुरारी में। हैप्पी होली। अरे नाई बहिनी, हमरे रंग ना लगावा। काहे के? ओ ना, हम अपने सैया से वादा करे कि पहिले रंग उन्हीं से लगउबे। आ, तो अपने सैया से वादा करे, पहिले रंग उन्हीं से लगउबे, ता सैया हियाँ हन का, ता सैया परदेस हैं, है जगाड़ू। अरे, तुम्हें है जगाड़ू, खाली नाम के मनसेधू बहिन, हमार सैया केहू और आटे। अरे बाप रे बाप, होली में तोहार तो अलगे चलता भौजी। वो तो बहुत दिन से चलता बा, खाली केहू जान नहीं पावत। अरे तब हम जैसे नहीं। अरे भौजी, हैप्पी होली। अरे। हैप्पी होली। हैप्पी होली। बुरा न मानो, होली है। सहेलिया रंग रे भाई, और थोड़ा मानो, होली है। हैप्पी होली भाभी। धत यार, तोर से मालूम है, बतावत ही तब नास के देत गऊ। अरे हम सब तोहार सहेली ही, पहिला रंग सहेली के साथे खेले चाही, दूसरा रंग अपने पति या अपने बॉयफ्रेंड के साथ। सहेली के साथे खेले के चाही, मारू। अपन सैया ना, हमहिन से एक मान ला। अब जा, जा, अब हमार तोहार से रिश्ता नाई बा का? इतना बढ़िया तैयार पर हम सोचे नाक देख के बाद पागल हो जाए, तोर से और मार पूरा भूत बनाए दो। आहा, पागल करे चाहत रहू, तबे त या कटिंग वाला ब्लाउज पहिने हऊ। सड़िया देखा हो। साड़ी। अरे भौजी, तू जितना बाटू ना, पहिले हमसे सबसे रंग खेला कर, ओकरे बाद केहू और से। अब खेल लू ना, मिल गया सुकून ना, अब जा, जा। गाँव के दबंग ननद हमहिन से यही ठीक बाटे, कौनो भौजाई अपने मनसेधू साथे पहिले होली ना खेल पौती। इहू के लगाई दे। का? ना, ना, हम तोर सबके अरे, हमरे ना, हाँ, हम ना, हम रंग ना ले, रंग ना देत जाब, ई काम मत। अच्छा, छोड़ना नहीं तो पूरा मारी भूत बना दी हमें। सोचे रहन बेचारे बॉयफ्रेंड के साथे पहिले होली खेलबे, वादो करे रहन। अबे देखा, एक बाद हमरे ऊपर खिसियाबो करे। आज तो एकदम फुल मजा आई गया। अरे हट। ए दीदी, ए, हमहू चलत तोरे सबके साथे होली खेले। अबे तक तो तू होली खेलवइये ना रहू, कहू पहली होली हमरे सैया, हमरे राजा, हमरे करेजा लगाई, वही कहती हो चल होली खेले। अरे तोरे सब हमरे पहले लगाए दो ना। अरे हम जात ही प्रधान खिया होली खेले। हमहू प्रधान खिया चलब। तू प्रधान खिया केकरे साथे होली खेलबो? ओ ना, प्रधान के बेटउवे हमार बॉयफ्रेंड है। अरे साला, ई तो अलग ही फराड करत हू भौजी हो। प्रधान के बेटवा सेट कैलू। देखो कहूँ प्रधानो के न सेट कैलू। अब पागल हो का? चला लिया प्रधान के। चला, चल। दरअसल पैसा वाला है नहीं बिना। चला, चला। बहुत तो दिमाग लगावत हो। देखा, कहे रहे कि बिटिया जात हू होली खेले, चली आऊ। इतना संझा हो गया, अबे तक ये लौट नाई पाइन है। तब की दाईं इनारम गिर गई रही, अब की दाईं हमार जीव डेरात बाटे, कहूँ कुछ ऊँच नीच त नाई होई गवा। अरे जवन एक ओकर सहेलिया बाटे, ओकर हरकत रहे कि जिन लियाई दे, लेकिन नाही, हे मिले त हाउ मिले, त एका कुल बहकाए के हमरे बिटिया को लियाई के गई है। हमार जीव एकदम से डेरात बाटे, जाई देखी कहाँ बाटिन। हे बिट्टी, बिट्टी। कौन है रे? अरे हम ही हम। हट ना, एक लात मार दे, हट। अरे हट। चिन्हत ना यही रे? के है? तोर काकी यही पर अचियक माई। काकी? हाँ काकी, का हुआ है बताओ। तू हियाँ सोवत हो, हमार बिट्टी कहाँ बा? काकी, हम तोहरे बिट्टी के ना जाने, तोहर बिट्टी कहाँ बा, कैसे बा, कौन हालत में बा? केस नाई जान, तू लिया के गई रहू अपने साथे, तोहका कहे रहे ना लिया के जात हो, वैसे लिया के आओ, तो कहाँ बा हमार बिटिया? हम सब गए रहे प्रधान खिया होली खेले, आ तोहार बिटिया कहिन तू जा, अब भाई हम ना जाबो, प्रधान खिया होली खेलत रहिन, अब प्रधान खिया से कहाँ गइन हमका ना पता। हमसे झूठ बोलत हूँ, हम प्रधानव खिया गए रहे, देख के आवत ही, हमार बिटिया हूँ नाई बाटई। काकी तोहार कसम खाए कहत ही, हमरे साथे नाई आइन, कहिन हम प्रधान खिया भाई और होली खेलब ओकरे बाद आओ। छी छी, दारू पिए है का रे गन्हात बा? दारू ना पिए है, खाली बस दारू लेहे है। ओहो, एकदम जान ले ना, बेवड़ी होइ गया हो, बेवड़ी। हमरे बिटिया के तू बिगाड़ देहे बाटू एकदम से। अरे काकी, होली के दिन सब चलता है, सब चलता है, दारू, सिगरेट, गांजा, भांग, एक ही दिन की तो बात होती है। एक ही दिन के बात होती है। चला, एका कुल छोड़ा, हमार बिटिया बतावा कहाँ बा? तुहार बिटिया इतनी बेड़ी बेवड़ी खुदई है, हमसे ज्यादा नशा ऊ करत है। हम पहली बार जब ओकरे साथे होली खेले आए, ऊ रोडी पर से छितरान रही, अपन भांग वांग खाई के जा। अरे हम कहत ही बताओ कहाँ बा, हमार जीव बहुत घबरात बाटे। काकी जाओ ओका ढूंढा, ना जाने। हम ऐसे एकदम नशा में धुत दई, हमार जियरा से हम पता ऐसे मुड़िया उड़िया हमार गोल गोल घूमत बा। संझा होइ गई, अबे तक बिटिया हमार घरे नाई आई। हम बहुत बड़ी गलती कर दिया, जौन तोर बात हम माने हैं, अपने बिटिया के तोरे साथे जाए दिए हैं। भाग, भाग, भाग। अरे राम हो, अरे माई, कहाँ हेरी अब? हे काकी, तू हियाँ बैठी हो, तोरे बिटिया नलवा मार फेंक दीन है। अरे मोरे माई रे माई। ए काकी, ए रोवा जिन। अरे बिटिया, हम सुबेरे से हेरत हई, परेशान हई बिट्टी, हमार गइन प्रधान किहाँ होली खेलई। आउ जवन एक ओकर सहेली हम रणवा उहइ लियाइ के गई रही, बतरा गाड़ी हमरे बिटिया के खाई लई गई। रोवा ना। अरे रामा। अब रोए से कुछ होए ना। अरे मोरे बिट्टी, कौन बिट्टी के हम बोलाउब मोरे माई? साहेब हो। हाँ। एक ठो बात बतावा। हाँ। ई का बात है, होली के दिन दुनिया के मनई होली मनावत हन, लेकिन पुलिस वाले की ड्यूटी रहत है, ये का करे रहत है? अरे, ई सरकारी नियम है। अगर सरकार जौन है ने, हमका तोका सैलरी देत बा ड्यूटी ले, ठीक बा, जौन मेन मेन त्योहार होत है, ओ दिन पुलिस की और जरूरत होत है। अरे यार, ऐस थोड़ी होत है कि होली दिवाली के दिन अब पुलिस ही पूरी जिम्मेदारी ले। गाँव के लफेड़ा सारे दारू पी ले ही, भांग पी ले ही, कतौ जाए उल्ट पुल्ट जे ही, गाड़ी लड़ा दी, अब पूरा जिम्मेदारी पुलिस के रहत है। अगर पुलिस होली दिवाली मनाए, ठीक बा, तो पूरी व्यवस्था चरमराए जाए, ठीक बा। तू यार काहे ना समझता बात? सैलरी पावत है कि नहीं पावता? हाँ, पाइत है। तो फिर? चला, ठीक है। हाँ, जौन ड्यूटी है, ओका करा। चला। अब। अरे राम हो, अरे मोरे बिटिया, ना कहूँ हम तोहका पठाए मोरे बिटिया, हमार जे कहवा माने होतू बिटिया। अरे राम, अब केका हम बोलाऊ? अरे माई हो। ए, ए, एका गाना बंद करा, ठीक है? अरे साहेब, गाना नाहीं गावत हई, हम रोवत हई। ए, रोवा बादी में, अगर गोझियो ओझियो बने हो लेके आओ, खाई, भूख बहुत तेज लाग बाटे। का साहेब, ये मजाक करे आई हैं? मजाक हमसे ना करते, मजाक तू से किया, ठीक बा? पुलिस से जिंदगी मारे एकदम कुत्ता बना दिया, कुत्ता, ठीक बा? हम सब साला ना अपने परिवार में जाए के पाई, हमेशा ही तोरे से पीछे परेशान बाटी, ठीक है? अच्छा बतावा, कौनो जरूरी रहा होली में दारू भांग पिए के? साहेब हो, हाँ। हम तो कहत बाटी ना, अपने घरे ना गए होली मनावे ना, अब्बे तू तुरंत ऑन the spot इनके साथे होली मना लिया। अरे रुका रहा यार, अब तू बतावा, तोहार बिटिया कब कैसे घरे से गायब भई और केकरे साथे रही? अरे भाग गए यार। अरे चुप रहा था, हम बतावत ही ना। केहू से प्यार और करत रही का? अरे साहेब, अब हमार बिटिया 13 साल के बाटे। अरे आजकल 12 साल में प्यार होत है, 8 साल में प्यार हो जात है। नहीं, उ लड़के के संगे ना गिरी, ओकरे अरे चुप रहा, तोहे कुछ पता नहीं है। अरे आजकल केहू भरोसा नहीं रहता है, एक कब चिरई केकरे साथे उड़ जाए, कोनो गारंटी नहीं। देखा, हम सब पुलिस है, तहकीकात करब हमार से के काम है, ठीक बा? हम सब जौन पूछी, तू ओका बतावा। हाँ, तो उहे तो हम बतावे चाहत हई, लेकिन ये जब सुने चाहे तब ना, ये तो अपना ही रेते बाटेन। बतावा। साहेब, 10 बजे सुबेरे हमार बिटिया खाई नहाई के तैयार होई के निकली है। खाना नहाना ना पूछत हई। का का बना रहा, ब्रेड व्रेड बना बा? अच्छा सुना, गाँव में एक लड़की बने, हमरे बिटिया के सहेली हवई, उहे लियाई के गई है प्रधान खिया, कहाँ जात हई होली खेले बदे। अब उन्हें लौट के आई हैं, मोबाइल सोवत हईन, हमार बिटिया गायब साहेब, पता ही ना चलत आई। उन्हें लड़की के साथे ना भागे, वो अपने यार के साथे फुर्र होई गए होए। अरे साहेब, जब भाग होत तब ना हमका खबर मिली कि हमार बिटिया मर गई बा। मर गई? सुना। कितने रही सब होए? अरे साहेब। पहले सुना। हाँ। पुलिस के लगे फोन जिन टिनटिनावा करा, पुलिस के ना परेशान करा करा, ठीक है? जाए के का बढ़िया से पेपर में लिखवाई दे, गुमशुदा की तलाश, अपने बिटिया के फोटो चिपकवाई दू, उ जहाँ होए मिल जाए। पुलिस के फालतू परेशान करत हू। इनामा धरवा दू 5513 रुपये। अरे साहेब, तब तू सुबह का करे बदे बनाहत गया? हम सब ना मुर्गा खाई थे, मुर्गा उर्गा बनाए तो रही है, लेके आवा में से खियावा। हाँ। मुर्गा मछरी खा, ऊपर से छिनरई करा, काम एक्को जिन करत तू सुबह। जवान लड़की तोरे बिटिया के लिया गई रही होली खेले, ओकर घर देखे हू? हाँ साहेब, हमरे गउँवा का हई। तो चलो, ओकरे लिया चला। क्या झूठे चला साहेब। इनके ये कुछ मंगाओ, खाए ले यार, भूख लगा है। अब पूछताछ थोड़ी करब उस लड़की से, ओका हम पटाऊ। का साहेब? साहेब, कुछ ना, कुछ ना, पूछताछ करब। बहुत नंबर एक के छिनरा आदमी है। चली। पूछताछ, हाँ, पूछताछ, चला। साहेब, उ डाइनी ये खाए ले गया हमरे बिटिया के। घर देखावा, पूछताछ करी। हाँ साहेब, चला, आवा। साहेब, देखा, यह हमरे बिटिया के खा के अपना चैन से सोवत बाटे। ओए लड़की। कौन है रे? उठ। ए, कौन उठ, है? उठ, जल्दी उठ। अरे साहब जी, अरे राम, साहब जी, हैप्पी होली। अरे! अब बदतमीज पुलिस साथ होली ना खेल जात, ठीक बा? ए, साहेब हो। हाँ। ई लड़की हमें नशा म लागत बाटे, ए, कहते हैं गोली दागिन दे। अरे तो यार, नशा म करो गोली तू दाग देबा? और का? नमस्ते साहब। नमस्ते साहब। सुना पहले। हाँ साहब। जब पूरी इंडिया होली खेलत है ना, पुलिस जवन है सबके सुरक्षा में लागत है। पुलिस होली दिवाली नाहीं मनावत। हाँ सर, हमार सुरक्षा करा सर, हमार सुरक्षा करा। तोहरे साथे का भव जौन तोहार सुरक्षा करी? हमरे साथे सब बहुत ज्यादा होली खेले हैं। फालतू बकवास ना करा, ठीक है? हम सब आए हैं तहकीकात करे, पूछताछ करे, जौन पूछी उहे बतावा। टॉयलेट करे का है तो अंदर जा सर। अरे, पहले सुन, बात सुन। लगता है बहुत नशे में है यार ये। साहेब हो, हाँ। हमें लागत ना एक आध टंकी दारू पिए भी। टट्टी नाहीं करे है साहब। दारू पिए हू? नाही, दारू नाही पिए। भांग खाए हू? दारू ना पिए, भांग नाही खाए है। गांजा पिए हू? हाँ, गांजा एक खूर पिए है। जब तू कुछ पिए ना हो तब का तू नशा में बाटू? ए साहेब, का करे पूछता? गन्हात बा, तोहका ना जना तू दारू पिए बाटे, कैसे बोलता? दूर रह बदतमीज, चुम्मा ना लेते, ठीक बा? तू वहाँ ते दारू पिए ना पिए ही। साहब, हम दारू नाहीं पिए, हमरे ये दारू वाला अरे, तोरे बतिया से, तोरे सकलिया से लागत बा, तू दारू नाहीं पिए हो, ठीक बा? ए साहब, एका कुल छोड़े, ऐसे पूछे, हमार बिटिया कहाँ बाटे? हमरे बिटिया के संगे का चुप रहा। चुप रहा, हम पुलिस आई ना, हमार नौकरी, हमार ड्यूटी, हमका अच्छे से पता काउ करे के बा। साहब, गोली ले आ, साहब। कौन, भांगी के? हाँ। चुप। भांगी ना, ये बंदूक के गोली है, तोरे खोपड़ी में डाले, खोल देबे हम। पहले सुन। साहब, ये के तभी ना आ गया। पहले सुन रे। हाँ, साहब। इनके बिटिया के तैं जब लियाए गई होली खेले प्रधान खिए, तो ओका कहाँ छोड़े का बताओ? साहब, हम एकरे बिटिया के साथे होली खेले गए रहे प्रधान किहाँ, हाँ। लेकिन एकरे बिटिया के लेके आवत तो एकर बिटिया कहत रही, "हम तोरे साथे ना जाब भाई, हम संझा तक होली खेलब, नाइट वाला होली खेल के तब मॉर्निंग में आउब।" तो कवन होली नाइट में होत है? सर, हमका नहीं पता। कहो। ई बतावा, तोहरे गाँव में नाइट में होली होत है? साहब, हमका खुदे नाहीं पता, अभी तो पहली बार हम सुनत ही। हम तो सरवा पहली बार सुनत यार, कौनो होली रात में होत का? साहब, एक बात बताई? हाँ। अब पहले शंका रहा, अब लेकिन पूरा यकीन हो गया, एकर बिटिया फरार है। जानते हैं, हमका साला जरूर लागत कुछ गड़बड़ बा। जवन होली रात में होत, जानते कौन होली होत है? हाँ। गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड साथे खेलत हैं, टिंचू टिंचू वाली होली। साहब, ठंडा गरम कुछ लेबा? साहेब हो, ए साहेब, हाँ। फुल नशा में बाई लड़की, ए चला, ई कौनो गुनाह ना करे निर्दोष बा। हाँ। चला, चला। एकर कौनो गुनाह ना हो, जानता हूँ, ई खुदे टल्ली बा। साहब, हैप्पी होली। भाग, भाग, चला। भाग। साहब, हैप्पी होली। चला, चला, चला। हैप्पी होली साहब। अभी बतावा, तू का चाहत हऊ? साहेब, हम ये चाहत है कि हमरे बिटिया के चाहे जहाँ से हेर के लइ आई के ना। अरे, तो का हमसे भगवान है का? तोहार बिटिया कहाँ बा, ओका हम देखत है का? अरे साहेब, तो खोजबीन करा ना, तू तो खाली गया पूछ के वापस चला आया। चला, तू हमका 24 साल का मौका दा, हम ओका तोहार बिटिया ढूंढ देबई। 24 साल के? अरे, मतलब 24 घंटा के, 24 घंटा के तू टाइम दा, 24 घंटा के अंदर तोहरे बिटिया के जिंदा या मुर्दा हम लाइके हाजिर कर देब। ठीक बा साहेब, हम टाइम देहे तोहका। हाँ। एक तो प्रधानमंत्री हैं जो हमेशा टाइम देही। तू हमका तक टाइम नहीं देबू, हम तोका टाइम देब। हाँ, ठीक बा साहेब। हाँ। हाँ, ठीक बा, हमका 24 घंटा के अंदर हमार बिटिया चाही। ए, रुका। हाँ। कुछ बनवाए बाटू नहीं घरे में? अरे साहेब, तोहका का बताई, जवन कुल बना रहे, बसियाई गवा बिटिया के चक्कर में, कुल खराब हो गवा। अगर पुलिस जब कुछ खाए पिए ना, तो का उसे बिना मतलब फ्री में काम करे? साहेब, चला पानी पिया देते हैं। नहीं, वो बसियन होला, ओका खा लेब हम। साहेब, नून चटाई के पानी पिया देते हैं, बहुत बढ़िया पानी पीबा। अगर बढ़िया से मुर्गा, चिकन चिल्ली, तंदूरी, नान, रोटी अच्छे समय से खियबू, हम सब तोहरे बिटिया के 12 घंटा में हेर देब। साहेब, ई त्योहार के हमरे से नाई बनताई। तब का बनताई? ये गोझिया और ये परत पकौड़ी कचौड़ी। भुजिया? हाँ। अरे तो वही खियाई दे। हाँ साहेब, चला खियाई देबै। चला, अच्छा ही बतावा। हाँ। तू अपने बिटिया के लगे जा चाहत हू? हाँ साहेब। इनका पहुँचा दे। ए, साहेब हो? हाँ। तैयार? हाँ। अरे साहेब, हम मरे ना चाहत ही। अच्छा जान, तोहार बिटिया ऊपर गए, तुमको ऊपर पहुँचा दे हमसे। नहीं साहेब, हेर के लइया, हमरे बिटिया के जिंदा करा, चाहे जैसे, चाहे जहाँ से। हम सब भगवान है, जिंदा कइ देब। साहेब, लेकिन हमरे आँखी के सामने तो लइ आई सकत है। जिंदा या मुर्दा, 12 घंटा के अंदर तोहार बिटिया हमसे बरामद कइ देब। हाँ साहेब, ठीक ए, बा। चला। चला के घर चला, पानी सानी पी ले जाई। अरे मोरे साहेब, साहेब, हमार घर में जाए के मन ही नहीं करत है, साहेब। हाँ, तो जिन जाना, घर के बहरे रहा, घर साला हमरे संग नाम कह दिया। अगर घर में जाए तोहार मन ना कहत बा, तो छते पे जाके सोवा, ना दुआरे सोवा। अरे साहेब, हमरे एक ही बिटिया रही, बिटिया बिना कैसे अब हम जी, मोरे साहेब? रुका, रुका, रुक जा, तोरे बिटिया ना आइबे? साहेब, वो एक ही बिटिया रही हमरे। अनाथ आश्रम से गोद ले ले। अरे साहेब, ऐसे ना होई पाए हमसे। माई का रोवत है? अरे, ताई, ताई जियत है? ए, एक्सक्यूज मी। तो कहत रहे तोरे एक्के बिटिया बाटे। ए, कहाँ से तोर दूसर की बिटिया पैदा हो गई? अरे साहेब, हमारी यही बिटिया वहाँ हवाई करे, ताई कहाँ रहे, हम तोका इतना हेरत ही रे। माई जौन हेरा रही, यही आई? हाँ साहेब, यही आई। तब का पुलिस बुलाए ले, ठीक हमसे खाली यही। अरे साहेब, हम खुद ही हेरत हेरत परेशान हो गए। ए, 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 पुलिस मतलब, ए, तू चूतिया समझ तू। ए, ए, साहेब, चुप रह। साहेब, हमको सलग बा। मार दे, गोली मार दे यार, ए, मार दे। साहेब, रच के चुप रहबा। हे, बताओ तो कहाँ रही रे? अब पहले सुना, ई नाय मरी रही ना, तू झूठ मूठ के पुलिस बुलाओ, एक काम करेगा, सही सही मार दे। हे साहेब। अच्छा, हमर माई कौन जुलुम करे, जौन इनका उठाए ले जात है? साहेब, पहले इस पूछ लेना, ई कहाँ रही, करे कहाँ रहे कहाँ रहे? हम ज्यादा भंगी खा ले रहे हैं, वो छत पलटी रहे। अरे साहेब, हम तो छत पर गबा ही नाई करे, हम तो ना, रूम में ना, लड़कियां हैं, दारू पियत हैं, गांजा पियत हैं, भांग खात हैं, तू इनका रोक नहीं पाऊ तू। रच्चे दारू पिए रहे, पता न कैसे नशा कर दे है। साहेब, अब अगली साल ना इनका हम रूम में बंद कर देबे, इनका होली खेले ना जाए देबे। दारू गांजा पियत बा, एकर मतलब तू पियत होबू। नहीं साहेब, हाँ। हम नाई पीत खाई दे। देखा, हम कसे के झूठे फालतू में परेशान क्यों, ठीक बा? आज के बाद पुलिस के लगे फोन फान ना कराओ, ठीक बा? साहेब, गलती होई, कान पकड़त ही। गलती होई गई, चल जाए हो। का चल जाए? बंदूकी में गोली नहीं आई है, ना दोनों जने खोपड़ी ऐसे छितरा जैसे खरबूजा। गोली नहीं बे? नहीं बे गोली। एक काम करा, देखा कुछ ईंटे पत्थर उठा लो, अरे साहेब। चला, हमसे जात है, हमका से परेशान किहू और रोऊ गाऊ बहुत, ठीक बा। बिटिया का अपने छता पर ना हेर पावत रहो, चारों ओर हेरे होबू। साहेब, छते पर नाहीं गए, बाकी सकतौ हेरी डाए रहे। तो छता पर जाए के रहा ना। साहेब, गलती होई गई ना, मानत है, गलती होई गई साहेब। चला ठीक है, इतना परेशान करे बाटू, नेवता दे, हमें से संझा का तो रही खाए। साहेब, आया, खाए के चला जाया। जा, नेवता दे दे। जवन तू इतना परेशान के हमारे से का फायदा भा? आए, सरकार ओका खातिर पैसा देना। चला, एक आध बीघा खेत अपन हमरे नाम लिख दे। अरे साहेब, हमरे बीघा खेते ना, जौन खेत रहा, हम घर बनवाई दिहे। घर लिख दे। घर साहेब हमरे नाम नाहीं बाटे। हाँ। हमरे मनसेधू के नाम बा। चला यार, हे चला हो। मारू पूरा मार से होली जौन आए रंग में भंग डाल देऊ। साहेब, हमार खुदे जवन आए होली बेढंग होई गई, तोहका का हम बताई। जा साहेब, जा। नानी, हम कितना परेशान रहे तोहका बदे। का ओकरे परेशान रहो, छते पे तो सोवत रहे। छते पे सोवत रहे। अरे, जब घर आओ तो हमका बताए देउ तू माई, हम सोवे जात ही। पता ना केकी माई हम छत पे चढ़ गए, हमें पता ही ना चला। सबेरे तो गोझिया बनाई धरे एक थरिया, लेकिन एक ठे मोए में हमरे नाई कि तोरे चक्कर में हम दिन भर लकलकात ही कुकुरियन की नाई। चला ठीक बाटे, अब ज्यादा भांग ना पियो, आवा घर में। हाँ, चला। नानी नहीं तो।